सपनवा, तोका इतना दिन से हम देखत ही, त जब से तोर बियाह तय करे के नाव लाई ले रहे लड़की देखे जाए खातिर, तब से त इतना बड़ा उतुआ होई गए, न त कहीं एक काम करत है घरे के, न कौनो काज करत है, का करे चाहत है तै रे? अरे ससुर कऊ, बतावा तू, तब से तोहार टोपी और चश्मा उतरत ना बाटे देखत है। एक चीज बता दे बाबू, हमरे साथे नाइंसाफी जिन करत जा तुहूँ दोनों जनी मिलके। माई तुहूँ दोनों जनी मिलके हमरे साथे नाइंसाफी जौन करत है, अच्छा ना करत है। हम्मे आशा धरा धरा हमार दिल तोड़ देत है तुम्हरे सब। जब तू कहा हमरे मेहरारू चले के देखे, काहे ना चला देखे तू सब? अच्छा बचवा, ई हाल है। हम तो जानत रहे तू ससुर कुछ न कुछ जरूर रचत है अपने दिमाग में। हाँ, का रे सारे पुतनवा, सराऊ अभी तोहसे कहे चला जा दिल्ली कमाए आवा। देखत है, सुखिया उखिया बेटउआ कुल गए हैं दिल्ली कमाए, उन्हन के बियाह के ना देर होत बा। आ तू सराऊ, काम न काज के दिन भर सिर्फ पैंट पहिर के चश्मा लगाए के यहाँ बाजारी से वहाँ बाजारी, यहाँ दुकानी से वहाँ दुकानी टहरत है। एक चीज बता दी बेटा, बियाह तोहार ना करब इतनी आसानी से। अगर तू ऐसे तोहार हालत रह जाई, तो बियाह के नाव जिन लेहा। हाँ, एक चीज बता देत हई, और देखी तू का के बियाह तोहार के करावत है। एक चीज हम बताए थे बाबू, सुन लिहा कान खोल के आपन। वो अगर हम कुछ ऊंच नीच कइ देवे, एक जाने रहा, हमरे मन में तोहर सब आस लगा लगाए, लंका में आग लगा लगाए तोहर सब मजा लेत है। हम कमाए ना जाब, अब तोहरे सब हमें बैठा बैठा एक खियावा। जब तक हमार बियाह ना करे तब तक हम इनसे घुसकब तक ना। एक जान ले जाया तोहरे सब, तोहरे सब अगर सोचत हुआ कि पुत्तन चला जइहैं कमाए। नाही भैया, आपो लोग सुन ले जा, हम कमाए ना जाब। हाँ, अगर तू ससुर कमाए ना जाबा, तो हम तोहार बियाह ना करे चाही। तब जा तू, जहाँ रहा चाहत है, जेकरे साथे रहा चाहत है, जा। हम जात बाटी, हमें जाए बा खेते में। तू सारे चाहे जहाँ जमन कहत बा, यह तहार ने, यह तहार है, दाब दी कटैया, तू निपुर जाबा, अब निपुर जाही दम पे। या पे इतना गुस्सा हमरे लाग बाटे। यह जान ले पुत्तनवा, साले हमरे सामने से हटियो ते एकदम से। हटियो ना है दाब देने, ये दवा ये निपुर जाबा तू। तोहार ये चश्मा टोपी लाग बा ना, कुल खत्म हो जाई आज। ए भैया, कैसन बाप हमार बाटे, हैं? हम अपने माई बाप का अकेल लड़का, और हम ही कहत हन कि जा बियाह न करब। ठीक बा, जिन करब बियाह हमहू ना करब। देखी तोहार वंश कैसे आगे बढ़ी। हाँ। ए भैया, ए, रुका, वीडियो हमार देख लिया, लेकिन हमारे चैनल को सब्सक्राइब कर ला और चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन घंटी दाब दा करिया हो जाए। और जितना यार दोस्त हो, रिश्तेदार हो, सब में शेयर कर दो एकदम। अब मजेदार एकदम कॉमेडी वीडियो देखा और देखी तो हमरे बाऊ माई हमें कैसे ना बियाह करते। अब इनके सबके ऊ नाच नचाइब ने, इनके सब जब बियाह के नाम लेही तो हम हमने करबे। हाँ, इनके सबके माई नाक चना चबवा दे, परेशान जिन हो जाए अब। बस आप लोग वीडियो देखा और सब्सक्राइब कर रहा चैनल के, मजेदार कॉमेडी, अब एक से एक झकास झकास कॉमेडी दे भैया।